सरवा का कहत है? तो सरवा का कहत है, बोलबे, एकर मतलब का है? अरे सरवा दिमकवा का, अच्छा, अच्छा। मोटवार लकड़ी कहूँ देखे है का? ए, सारे दिमाग खराब करते है कब्बे, लेकिन तोका का बता। अरे, ये तो दिन भर हम लड़के खिलाई, एक जनी घरे में बैठी रही, पता न का करत है। औ बी रे, अरे लइ आउ तू भैया, कुछ भूख ऊख लगे, लड़के खिलावे के दे देबू, खाना पीना ना पूछबू। आवा लइके जल्दी से खाना वाना कुछ। अरे तो सुनात ना अब तोहरे, अउबू जल्दी। आवा। का भवा, चिल्लात है? का चिल्लात है, का बिटिहनी बन के घरे में बैठी हो? का करी बताओ तू तब? का करबू, का खाना वाना देबू? कई बजत है? 11 बजत है। मुड़वा डाल कर, गोड़वा डाल खाना बनाई क्या? अरे हम नाच ना जा, मुड़वा गोड़वा डाल के ना आए। घरे लकड़ी इनन बा जन खाना बनाई। लकड़ी ना आइबे? ना लकड़ी बा, कुछ तो बा ना, केथा से बनाई, तबे के गोड़वा डाल के गिए बाई का? डाल ले हो तू, वही से बनाई दे हो तू। ज्यादा मत बोला अब। गैसो ना आइबे? गैस का ये चुकी बात 4 महीना होइ गवा। तीनों टाइम बनावा, चाउमीन खा, गैस बनाए के। दे देउ लड़के खिलाई, अपने में बैठी हो, खाना पीना ना देबू? खाना पीना कहाँ से देई? बैठे रहा दिन भर घर, लइका नहीं खिलाई सकता, कहाँ से लकड़ी इन्हें ना लइका, तब बनाऊँ कैसे ही? तोहार रोज इन्हें नहीं घटा रहा था। जा लिया कतहूँ काट पीट के तब बनाए खाना। जा ले आओ टंगारा, जाती आज हम पूरा लकड़ी न काटब, सारे के एक ट्रैक्टर लकड़ी काट ले आवत है। सही में लिया जाए टंगारा लेके आई? नहीं, झूठ है कहा थे। जात है, लेके आत है, जात है तुरंत। भूख मारा वैसे जीव जरत है और तोहे झूठ लगा बा। लेके आवा रे थे, ले बिटियावा ले जाबू। खेलावत रहा, लेके आवत है। अरे ले जा, आवत है, दे देत है तोहे। आउ तू जल्दी से। का हो बतावा? अरे तो लइ जाबू एका लड़कियों के, हम लइ जाब एका लड़किनी लकड़ी काटे जाब। तू एक खने लड़का ना हमारे पास, तो जब दो चार दर्जन हो जाई तब कैसे खेलौबे तू? दो चार दर्जन हो जाई तोहरे? अरे हमरे ना आए, तोरे नतिया तिया जब हो जाई दो चार दर्जन तो कैसे खेलौबे? का तू भैंस हऊ, दो तीन दर्जन देबू लड़के? अरे हम नाहीं, तब लड़कवन के जब होइ जाई ही से। अच्छा, मतलब नात जब होइ जाई? और का न? अरे तू त का? दुनिया के माई हवे कि पहिले के सोचे रहबू। सोचे ना रहबू त कैसे आगे काम चले बतावा? तो पहिले आपन देखा तब तू नाती और पंती छनते के बात की हो। हाँ। हला लइके जा, बाहर से इनका टेंगारी। नहीं, तू खिला रहा, हम टेंगारी लइके आए, तब लइके जा, अब ना बिट्टा। लइके आओ तू बाहर टेंगारी, हाँ। जल्दी से बाहर से कराई आए तू हो। खिला रहा बिट्टा, हम लइके आओ। भूख मारा वैसे ही जो छटपटात है। अभी ट्रैक्टर काट के लिया, देखी कई ट्रैक्टर काट के लिया। तो भैया, मत रो। अगर आप ना काट के लिया तो नहीं बताई थे ना। अब का बरबरात हो, लइके देबू जल्दी से। अल्लाह, अल्लाह। मार के देखी कटत है कि नहीं? तो हम तोहरे मुँहवा काट के देखब वहाँ। अते एक लिया है, दो चार था काट के लिया ट्रैक्टर। हाँ, ला, ट्रैक्टर में लकड़ी काटे जाब। हाँ, वही लकड़ी काट के लिया है। सानोन धरे हो? ई सानोन का हवे? अरे, तेसी मुर्दो काटे न कटे। तब सान का हवे? तू ना समझ पाबू, तू जा भाई, बाहर हाँ, जा। हाँ। पकड़बू लड़कवा, देखा तो वहाँ गिर जाए, अबे वैसे दवाई होत। ले पकड़ा, ले जा। लड़कवा ले गए तो नहीं काटा, नहीं खेले। तू जाबू बाहर करबू, जा भागे से। जा थाई, जा तो। हाँ, जा, जा यार पहले। चल भाई, ये चल, हाँ, जा। चल, हमने चाहिए, चल। जेका ऐसन मेहरारू मिल जाई ना, ओकर तो तरन तर जाए, जैसे हम तरत है। चली भैया, काट ले, नाहे तिनी। आज दिन भर उपवास करते ही, कल उपवास ही करे के पड़े, कुछ मिले उले ना खाए के। कहाँ जाए के करेम काटे? अच्छा, चलते ही उधर ही नहरा किनारे काटब, जौन होए देखा जाए, काट ले। चुनौटी देले धैले बा बेचैनी, बनावा तनी खैनी। कि सोना बुढ़ऊ दादा हो, बनावा तनी खैनी। इस सरवा कौनो और पेड़ ओड़ देखात ना आइबे। अच्छा, आन्ही लंगड़ी आन्ही आए रही, गिरे वही चलते ही काटत है। देखा जाए जौन हो यार, सरे कौनो देखातो नहीं है। पहले सोटिए खाए ले, फिर चलत है, चलत है यही काटे। तो दे, आवा तो वत ना आइबे, देखात ना आइबे। चला भाई, चलते देखत है। का रे घुंघुआ, का है? अरे, जात है लकड़ी काटे। कहाँ तू जाबा सार में? अरे, अरे, हाँ, हाँ, समझत है, लकड़ी काटे। अच्छा, मतलब, संगा हमारे तहूँ चलबे? अरे, तैसे बताओ, कहाँ इधर आए रहे? अच्छा, ताले घूमे आ रहे हैं? हाँ, हाँ। चल, हमरे घरे लकड़ी ना, हमरे मेहररुआ भेजेस लकड़ी काटे। हाँ। हाँ, हाँ, चल कटवा ले। अरे चलता सार है, करत है। चल आवा। चला। का रे गुंगवा, त यहाँ घूमे आए रहे कि कौनो मेहरारू हरारू ना बुला रहे रे? कहाँ? हाँ? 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 अरे सार, उ त हम लकड़ी काटे जाते ही है। तो का कहत है? अच्छा, लकड़िया काटे चलबे? अरे, तो हम, हाँ। मोटवार मेहरारू फंसाए है? हाँ। अरे, सरवा का कहत है सब? चल बकलोल सारे, चल आगे चल। अब चल। सरवा का कहत है? हे, हे, हे। तो सरवा का कहत है? बोलबे, एकर मतलब का है? अरे सरवा दिमकवा का, अच्छा, अच्छा। मोटवार लकड़ी कहूँ देखे है का? ते सारे दिमाग खराब करते, ये कब्बे ले, लेकिन तोका का बताई सारे। अच्छा, चली देखे कहूँ। चल सारे, आगे, आगे, चल। अच्छा, ये कहत रहे का? बा तो बड़ी बढ़िया लकड़ी बा, काटी पहले झूर बा, झूर। का? अरे लकड़ी त है ससुर। हाँ? ई रह देई? वहाँ तक हम कचरा में लकड़ी बाटी तो नहीं आवत है। तेज से काटी? हाँ। ठोक के? चुप सरवा, तैते और दिमाग खराब करते, काटे ही ना देते। पता न कहाँ से पच के हम ससुर मिल गए तो हूँ। हाँ, तै कटबे? अच्छा, ले काट। एक काम कर, पहले सुन बात। तै काटत रहो हमरा की नहीं? हाँ। समझत है? हाँ। ये देख। आवत है ना? ठीक से काटे रहे। काट पूरा थकत रहो, चूल्हा लगाई जाए, चूल्हा। ठीक बा? हाँ, आराम से काटे, हाथ गोड़ जिन तोड़े सारे। हम आवत है। हाँ, ठीक बा। पानी वानी बरस देब यार, लगत गेहुआ कुल गिर गवा बाटे। कैसे कटाए गेहुआ? देखा, देखा, हाल एकदम खराब है गेहूं की नहीं। देखा। अरे हे, हे, ए भाई, हे, कैसी पूछ काटत है? ए, कैसी पूछ काटत है? का कि हम चोक देबा का? हैं? तोने दुई मिला है का? एकवा कहाँ बा है? आ गई अब का? केकर है ई? ए, केकर है ई, जानत है? घुमाऊ सर रोज है, घुमूच देबा भाई ना, जनबा लगत की नहीं। अरे, हट, हट। भाईजान, लकड़ी काटते हैं। हट, सारे नहीं के। हट, चल। अरे, हे, ए, घुमुआ सारे। सुना तो घुमुआ इतना मार दे का यार? ए, ये काहे बुलाऊ? ए, ए, घुमुआ के सथवा के है हो? ए भाई, सुनत है कि ना यार? ई गुंगवा सुनत ना। अरे ये सरवा इतना मारे का यार? ए भाई, ए। अरे का हो? अरे भाई, के लिए का? ए गुंगवा, चम्मच सरवा। तोरे साथे बा? अरे नाही यार, हमरे संगे ना आई, के है सरवा? अरे गुंगवा, वहाँ मरबो करत है। केकरे में काटत है, जानत है? केकर है? हमार है। मरत है। ए, ए भैया, रुका, रुका। ए गुंगवा, चुप सारे, चुप। तो का में के कहे से काटे के रे? हम तुम्हार सरवा मार बहा, मरबो करब। तो भाई तू का? अरे नाही यार, सरवा पागल है, ये का हमके ये कहन है? इतना कहा था नहीं कहे है। ई सरवा हमहू फंसावत यार। हट सारे। ये कहे ना? तुम्हारे घुमाऊ। तोके कहे रहे काटत रहे हम जाई को आगे आई। ओ भाई। साहब झूठे पर। अरे हे भैया रुका यार। भैया रुका यार, देखा। ए भैया, भैया रुका। अरे भैया रुका, भैया रुका यार। रुका, रुका, रुका।